शिवम। हाँ भाई। का हाल है? बढ़िया है यार। मोबाइल वोबाइल लेहो का हो? वही पुरनवा है यार। अरे यार, तोहे बाप तोका खरीद के नहीं दे? नहीं यार। देखा माँ बाप, आईफोन हमें ध्यान देखा था। छू ली भाई? अरे हटो, तुम्हें छू दिया हम। कपड़ा देखो, ये कपड़ा ब्रांडेड कपड़ा पहनी थी। तो हाँ, वही कई साल से कब तो आप पहनाए हैं? 10 साल से पहने तो हम यार एक कपड़ा। ये तो धोती खोल रहा है। तू हमें लगता दूर रहो, हटो। तू से बात ना कर, जा अपने घरे। का करिया गई? का भाई रे? का भाई के हमें नया फोन चाहिए, पुराना फोन हम ना चलाऊ भाई। देखा ध्यान इनका, समझाओ इनका। अरे नवा फोन दवा दे बेटवा, काहे बड़े परेशान हो तुम अतना? अबे एका जौन है जो इनका चलाओ ना तुम। ना चलाऊ भाई, ये कपड़ा 10 साल से पहनी था, हम का करबे के? तो कोनो जरूरी है का? कहीं हाँ, जरूरी बहुत है। सुनो बेटवा, सुनो, अबे कमाई धमाई नहीं, तुम्हें ले देबे, काहे परेशान है यार तू? नहीं, हमें लियो, आज लियो, हम नहीं जानी। उनका समझाओ। अबे पढ़ लिख लियो, हम तुम्हें नया फोन दिला दिए तुमका। हमें चाहिए। तुम्हें जो सिखाया है का रे? वो सिखाए नहीं ना, हमें चाहिए। के मतलब तू दूसरे के देखे काम करबा का? अरे भैया सुनो, तो उनके कहे में ना हो, ठीक है, तुम्हें अपने घर के जहाँ तू देखे का है। हमें नहीं देखा घर के, हमें आईफोन चाहिए। तो हमका बर्बाद कर देबो का? हाँ। ये बताओ तो हम मोबाइल ली हम। हाँ। तो पढ़बो तो लिखबो तू? हाँ, पढ़बे लिखबे। अरे तू बर्बाद कर देबो हमें तू। बर्बाद ना करबे। मोबाइल हाथ में आ जाए तो बर्बाद जाबो तुम। बर्बाद ना जाबो। समझाओ अपने लाल का। हमका आईफोन चाहिए बस, आज तो आज चाहिए। कोनो जरूरी है का बहने? हाँ, बहुत जरूरी है। का करबो बहने के आईफोन तुम? वीडियो बनाबे। वीडियो बनाई है। हाँ। नाम रोशन करबो कि नाम गंदा करबो तुम? नाम रोशन करबे। सब तोहरे करासानी है। का करे हन हम? नहीं के मैं दो तीन लात ना, गिरे बाहर जान। तू मरबा, तू मरबा हमका, तू मरबा। अरे, के हालत ना होई। ज्यादा ना चिल्ला बाबू रे, ठीक? दिला ना देंगे तो कहो। आज चाहिए हमका। कोनो जरूरी है का? बहुत जरूरी है। सुनो, दूसरे ने चला ठीक है। दूसरे ने हम चला नहीं, मैं चाहिए बस। कहाँ से पावे इतने रुपया? कहाँ से पाई है? कमाती तो है। कहाँ कमाता बताओ? कमाती तो तोहरे लिखाई पढ़ाई के देते, ठीक? तो लिखाई पढ़ाई में लिखबे पढ़बे ना। देख लियो, कैसे बाप हो तुम? हे भगवान, तोहे का बताई, बताओ तो हम मोबाइल से बर्बाद होबो तू। बर्बाद ना होबे। वीडियो बना के वायरल करबे। के का? अपना का। अब जान दादू काहे लायक सारे हो तू। काहे लायक है? अरे। बड़े के होता नहीं हम तुमका आईफोन का कितना बड़ा हो, कितना बड़ा हो गया? पहले पढ़ लिख लियो, दिमाग नहीं लगा, नहीं एक चट्ठा मारे बहन तोरे हम। अरे तोरे हम। तू हमें मरबू? तू हमें दोनों जने अबे साले। ए, बहिने, तो साल भर के एक खातिर पैदा करे तुमका? एक खातिर पैदा करे। जिद्दी में जबान लगो तुमसे? रुका पहले, जबान लगो हमसे तुम? हाँ। आए? दिमाग थोड़ा कम लगा, नान भर के जैसा नाने के रहे हो। ये तो भाग। ये अगर तुमका पैदा करा का रे? भाग तो जाओ, पूरे घर में दोबारा लौट के नहीं बैठा तुम, भाग, भाग जाए। अब तुमका फोन दिला देबे, ठीक? ज्यादा आफत ना करो। बस हम जाए तहन अब दोबारा लौट के नहीं, जब ले मैं फोन तो मिले। नहीं है, सुन, हे बाबू, हे बाबू, लौट आओ ना बहिन, दिला देबे फोन। सुनो, बताए तू इधर आओ, ओका छोड़ो, ओका जाए दे, यहाँ बताइए, बहिन आएगा कब, भाग के बहिन आओ। फोन चाहिए बस, मैं चाहे जहाँ जहाँ चाहिए फोन। हाँ, बताओ, का काटी, बताओ। जब नंगा था तो दिला दियो ना वही का। अरे भगवान, कहाँ ले तो हमको पता है, कमाई धमाई उसने है नहीं ना। काम पर जाए तो 250 रुपया पाए थे, 100 रुपया की सब्जी लाए थे, उसके बाद सब खत्म हो जाता है। तो हम कहाँ से लिए बताओ? इतने दिन से कमाता हो, का करता हो तुम? वही का फोन ना दिला सको, ये ठेने कपड़ा, यही ठेने लुगारा में रही, ये देखता हो कसा का चुड़िया हाथ ये है, सुनो राणा के हाथ ले हाँ। सुनो बताई, जौन उ नंगाना आईफोन ना, बहुत महंगा मोबाइल है, जौन तुम्हारा साड़ी धोती है, ओका हम ला देबे, 250-300 का मिले। तू हमका कुछ लाओ चाहे ना लाओ, लेकिन वाला हमरे दिला दियो बस तुम। अच्छा ठीक है, ला दे मारे, ठीक है, ला दे बस। का जनी कब रहियो, का जनी कहाँ का भाग के बा। अब एका चली, अरे चली हम। सुनो, कहूँ नहीं भाई, सारू आए जी, खाली नंगा ना, ऊपर चढ़ाई मोबाइल घींच चाहिए बस। भाई ना जो बताओ दिया। कुल मिला के का फोन दिला दियो बस। अरे बड़ा महंगा मोबाइल है। तो का करे महंगा है तो? तू हमें साड़ी लुगा ना दिलाओ। वो का तो दिला दियो फोन बस, हम यही कही। अच्छा ये बताओ, जो बेटा के काम ला दी भाई। हैं? अच्छा ये बताओ। हाँ। काऊ चिरई के दूध मांगे तो काम लाके देबे? लाके देबो तुम। यखने में लड़का है बा, हाँ। तुम लाके ना देबो कहीं? जब तुम्हें शौक नहीं पूरा करे रहा नहीं तो का फिर पैदा करे? यही आमन से धर्म। तुम लड़का के शौक ना पूर कर पाइए तो ना हमारा शौक पूर करबे तो की का शौक पूर करबो तुम? बस वही बात है ना, तो चढ़ाओ खपड़ी चढ़ाए रहा तुम। हम खपड़ी पे नहीं चढ़ाए हैं। अच्छा ला दे, महाराज ला दे, हाँ, काहे ना ला दे? मैं कल लाके दियो, हम लड़का के बिना हम चाहे कर्जा कर ले, उनको ला देबे। हमारे उनका काज नहीं तो कहाँ चला गवा बा? तो कहूँ नहीं साहब भाई ना आए हो। तू जानत हो भाई? अरे हम जानत हन उके आदत के। मैं का फोन दिलाऊ बस। हाँ, लाए थन भाई, दिमाग खराब करे हो, मोबाइल, मोबाइल। हमार उम्र बीत के जात हो, बटन में मोबाइल चलाओ, चलाओ, बेटवा के चाहिए आईफोन, हाँ, दूसरे के। बस जहाँ, जहाँ से हमें लाऊं। हाँ, लाए थन, मैं लाए थन। हाँ, जल्दी दिमाग खराब करे हो। अब यहका सारे के मोबाइल लायक हम दे, आईफोन हो। बताओ, हमार उम्र बीत जान तो है, बटन चला चला। कहाँ रे? चल, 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 चल। चलो, चल, मैं तो, कहाँ रे? चल, चल। ए, रुक, ए, तोहार आईफोन आवल है। रुक, रुक, यहाँ। आईफोन? देखे बापा, मान गयो ना मैं बात। अरे साले, तो कब्बे कहा था इन्हें। चलो, तुम्हें दवाई, चलो। चलो, सारे तुम नंगा भागत, भाग। ले सारे, आईफोन। कौन सा हो? अच्छा ही बता, ये आईफोन विचार तो तोरे मन में कहाँ से आवा रे? दुलारे जो नतिया नहीं ना, हाँ। वही ले रहा। तुम्हारे मन में आवा है। हाँ। हाँ। तब तो सारे कहे तू काहे नंगा था आईफोन का? वही चढ़ाया का साला हमका? हाँ। हैं? हाँ। ये फंस गया सीएम। ये ले आओ आईफोन, देखो तोरे बेटवा का। अच्छा ले आया? हाँ, हमका हल्के में ले आओ का? वाह, बढ़िया हुआ। देखो सही है कि नहीं, देखो। देखी तो। ये फोन पर नंगा रहे हो तुम? लियो, अभी हम पढ़े लिखे, पास होए रही हूँ। सुनो, ये केहू कहे में लाग रहे हैं, तबे घर छोड़ के भागत रहे। अच्छा, चलो अच्छा ठीक है, अब फोन इनका दिला दियो, ठीक? अब फोन पाए गयो, अब शांति मारो, ठीक? अब पढ़ाई लिखाई में ज्यादा ध्यान देहो। अच्छा चलो ठीक है, इनका देखो, हम जाइता बहन आई था। अब खुश हो? हाँ। हाँ, सुनो, दोबारा न नंगा हुआ है। ठीक है। हाँ। ए सुनो। हाँ। ये बताओ, हमार सब शौक श्रृंगार का होई गवा? हम का जाने कहाँ रखे रहे हो? अरे घर में रखे रहे और कहाँ रखे रहे भाई? तो हम का जाने कहाँ तो शौक श्रृंगार? तुम्हें पता नहीं ना है, तुम तो जानते रहे कहाँ रखी तो कहाँ नहीं हम। हमें कुछ नहीं पता। इतना महंगा फोन मिला है यार, तुम्हें कहाँ से पैसा पाए इतना जौन किनका खरीद के दे हुए तुम? अरे हम बहुत ले आवा। अरे कहाँ से ले आए हो? कहीं माल गहना तो नहीं बेच दे हो तुम? हमका पता रहे तो हमारे पास शंका करबू। ये फंस गया। बताओ, तुका हमारे विश्वास है का? शंका की बात करता हो ना, शंका तो शंका, पूरा यकीन है कि तुहिन बेचे हुई हो। काहे कि हमारे लाखों के गहना रहन और लाख रुपया के फोन आए। आज नहीं तो कल तो पता चलिन जाए, और पता चल जाए ना तो कौन नतीजा काढ़े तो जानते हो ना। बाप रे! जा देख लियो, यही दुलारे के नाती सब रहू। का भाई जंगलिया ते बोले थे हमारा नाव लेके। और इतनी हिम्मत हो गई तो हमारा नाव लेके बोले थे। सुनो दुलारे, अपने नाती समझा दियो, हमारे बेटवा के भरे न जान तो हम का का कह डावा, तुम्हें कुछ पता है? अपने नाती समझा लियो, नहीं होगा मिलेगा तो गड़सा कह देबे हम। का का कह डारे हो तू आखिर हम पूछी तहन? ये फंस गया सीएम। हमारे नाती तोहाँ का कह डारिन, का करा डारिन, तू का बताओ हमें? लो, अपन साइकिल बेच डावा, मेहरुआ का करधनी, पाए जियब, नथुनी सब बेच डावा। तो लावा आईफोन दिन अपने बेटा को समझो। ए, सुनो, सुनो। हाँ। का सुनित है हम? का, कुछ ना। तुम्हें सब चीज बेच डारे का तुम? तुमसे बोले तो नहीं ना, आज ना तो कल पकड़ जाइयो जरूर, और बेचे तुम ही नहीं। सुन लियो भाई, समझाना नाती का। तुम यार सगा करते, हम कहाँ गहना नहीं बेचा यार। हमें कुछ नहीं पता, गहना तुहिन हमार बेचे हो, तब इतना आईफोन लाए इतना महंगा, ठीक? यही दुलार का जो था तुम करवा सारी। तू सारे जब से ही हम खड़ा भइन, जब से हमरे नतियवे के पीछे पड़ा सारे, उ जौन हाल का करे आ हमार नाती, बता दे। ई जंगलिया सार जब से आओ चिलगुहारे मचाया है सार, हमरे नाती के पीछे पड़ा है। सुनो बुढ़ऊ, घर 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 का पता सारे चले के बल नहीं ना, वही ना तो हमारा फंटा गिरबो सारे घर। अरे बाप रे! तो हमका एकदम बुढ़ावे समझ लिया, बाहर हम बताई थे बहन तारे ले लिया, तू आज हम तो हाँ छिगवाइन दी तो कसा कहीं पे हमको। तो बताई है, यार, हमारे मत। अरे, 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 ये तो धोती खोल रहा है। अरे, अरे, देखा तो तू सब मौज लेता है, ये बुढ़ौना मौज लेता है। ये हरजाई चढ़ानी है, आज हमका मारे जा रहा है। ये हरजाई चढ़ानी है। हम बताई तो।